ए भैया, ए। हमका भैया नारायणपुर जाए के रास्ता बताई दे। आपका नाम बताओ। अरे भैया, पनवा थूक के बताई दे। क्या बात है सर। ये फंस गया सीएम। भैया, हमका नाहीं पता, बगुआ जाके केहू से पूछ ले। और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी है। हे भैया, भीख दे दे। सरऊ भीख मांगत हा, कमाई लायक बाटा? गजब बेइज्जती है। तोसे सरऊ मांगत ही हम। ए सरऊ, इनसे सरऊ मंगबई नाई के है, या ना से सरऊ बोलत हैं। बात तो सही है। भीख दे भैया तो। हम करें तो करें क्या, बोलें तो बोलें क्या? का रे? हाँ, बताओ। सारे दिन भर इतना इतना मेहनत कई जात बा, कौनो काम धंधा नाहीं, घरे सब बिगड़त हन, एक्को वीडियो वायरल नाहीं होत, काव कई जाए? बात तो सही है। काव कई जाए? जब वायरल होए तो वायरल ही होए, नाहीं वायरल होत तो धीरे धीरे बनवत रहा। बात तो सही है। बहुत चर्चा में जुटे हैं का, वो मजे ले ली। का बताई, साला कुछ समझे में नाहीं आवत बात। मेरा सारे दिमाग खराब है, हाँ? कहो राजू, ऐसे मजाक कर गया था। कहो यार, इस मस्ती कर भैया। अरे राजू, इतने प्रेम से बतियात रहा, हमके लौर खोदिन दे। एक तो सरवा धाय धाय पेशाब लाग जात है, परेशान होइ गए है, यही का नोम कैली। और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी है। लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? चीटिंग करता है तू। अबे साले। अभी मजा आएगा ना भिड़ू। बड़े खतरनाक लोग हैं। साइकिलिया हमार का भय? अरे सराय पेशाब करब भारी कइ दिहे हैं, तो साइकिलिया जाए। अरे राम हो, अब का करी? कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर। अरे दादा रे। लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? जानता? हाँ, बताओ। शोले पिक्चरिया में धर्मेंद्र कैसे मारे रहन गब्बर के? कैसे मारे रहे? जानबे नहीं करता? नहीं। ऐसे मारे रहन। क्या बात है सर। रुको जरा, सबर करो। भाग।